एक जनी के लाभ देहे आया, लिया के लेके आई यही। अरे जब लाभ पाई गई तब का आइन फिर दोबारा, ये दोबारा लाभ ना मिलत। अरे नदी गाड़ू, इनके पेटे में लड़किया बा। तो लड़किया बा, जा तू डॉक्टर के देखाउ, तू हमरे लगे का लाई हो? का हम डॉक्टर हैं तो प्रधान ही? नदी गाड़ू, बतार प्रधनिया तोरे गड़िया में डाल देब हम। अरे का बतिया, का इतना भड़की हऊ है? अरे नदी गाड़ू, तोहरा ही लड़किया है, अनजान जिन बना, ना तो मुँह ना तूर देब। प्रधान जी, हम जात ही हैं, लेकिन समझे रहा, कॉलोनी और शौचालय, रोड हमें दे दिए। कुल चीज तोहका मिले, एकदम निश्चिंत रहा, ठीक बाटे, जा। अगर न मिले तो फिर जाने रहा। अरे तू टेंशन बिल्कुल जिन ला, तोहका कुल चीज देबे, ठीक बाटे। हाँ, ना तोहर नाक कटवाई दी। हाँ ठीक, जा तू। चाचा नमस्ते। नमस्ते चाचा। नमस्ते, कैसे चला? हाथे गोड़े चले और कैसे चले? हाथे गोड़े दुनिया चलत बा, कौनो काम से आया है? हाँ, काम से आए ही, कहा थे प्रधानी खातिर जौन योजना आवत है। हाँ। आवत है ने? आवत है ये। तोहरे लड़की के लगे आई थी, वो जानता कहा थे ना अपन मेहरारू भेजा है। और सही कहा थे, जितना योजना आवत मेहरारू नाम सउबे करत है आजकल। लेकिन ई कौन है कि कहा थे मेहरारू भेजा? अरे जब मेहरारू नाम सउते राशन कार्ड देखा, मेहरारू नाम गैस सिलेंडर, मेहरारू नाम कुल योजना मेहरारू नाम से आवत है, तोहका बोलाए का करी हो? अरे, त हमरा सुना, तू ही रहत है उनकर सथवई। रहत, लेकिन उनके नाम पहिले रहत, उनकर अंगूठा लागे। जब आवत ही न उसबे का अंदरवा लिया के जात है न, अच्छा। देखा, कंप्यूटर अंदर रखे हैं, लैपटॉप, वहीं पूरे योजना उनका दिखावत, कौन कौन योजना आई बे, केकर केकर में नाम बा, तब जात दिखाई के उनका योजना के लाभ देत हैं। अरे, त बहरवो दिखाई सकत, हमरा सामने न, ओसे का समझ पाई मेहरारू हइन तो? अब वही जाना ही का करे अंदर ले जात हैं, जा वहीं बाटेन, मिल ल, पूछ ल ना, कह के अंदर ले जात का करे वो। उनका सहूर निक नाई बाटे, जौन अंदर लग जात हैं। तो जा वहीं बैठे, वहीं पूछ ल, दुगरो बाटेन। चला हो, उनसे मिला जाए तब। ठीक है, तुहूँ नहीं कोरी बोलत है। नाहीं, हम नाहीं जाए, जा उन्हें से पूछा, सही बताए दे का ले जात अंदरवा। चला ठीक है, आओ। प्रधान, ए प्रधान। का हो? और का हाल बा? ठीक बा, बतावा कैसे चलत गया? चला है, जनता काम से चला ही। बतावा कौन काम है? अच्छा, कौनो योजना आवत है, तू काहे मेहरारू के बोलावत है, बतावा? और का, तोहका सक बोला तहसे सकल देखे खातिर। और मेहरारू काउ कहा था हमारे सबके? काउ कही थी, जवन काम रहत हुई बिना बोलाए थे भाई, महिला के नाम से योजना आवत है, कॉलोनी हो, शौचालय हो, चाहे जवन योजना हो, तो कुल महिला के नाम से आवत है, बिना बोलाए थे हमका सब। ओका हमका सबके बोलावा करा ना, का करे महिला के बोलावत है? तू सब मेहरारू हार गया है। तो हमसे सबसे काम न होए? ना, तोहसे काम ही न होए। अब लिया जब घरे में हो। तो घरे में लिया जाए तो हमको फिंगर लागत है, कौनो योजना आवत होकर फिंगर लागे, तब सरकार वेरीफाई करे, तब मिलत योजना। फिंगर में मोच खिजावत आ लग जाए के। अरे यार, वो वाला फिंगर ना, अंगूठा लागत है यार, फिंगर में मोच आई अंग्रेजी भूख है। अरे सिस्टम सब बाहरे लगाए, सब बाहरे काम करा करा। तो बाहरे नेटवर्क नहीं पकड़त हमार, हमार जवन आई अंदर नेटवर्क पकड़त सही। अच्छा। हाँ। अंदरवा वाईफाई लगाए हैं ना? और का? वाईफाई लगवाए बाटी, महंगा काम करावत बाटी है, आई है तो ओकर से एक योजना मिले, ऊपर से जवन आई, आई उल्टा सीधा बोले हम्मे। अरे प्रधान, हम जान जौन योजना मिलता है, जौन कलाकांडी करता है ना, ओकर सब मालूम हम्मे। का मालूम बा? हाँ, सुधर जिया कहा तही। हाँ, जा तू सब सुधर जा। बदमाशी इतने में बस सुधर जा प्रधान बस। देखा, अब हमरे घर से हट जा, ना तो हमार मूड खसके ना, अब ना 2 मिनट बोलवाई ना, उठवा ले तोहका सही के। वो तो समय पता चले, एकर ध्यान दे रहा है। जा भागा जा, बकवास जिन कर। चला हो। चला, आवा चली। करे लड़के, तोर पापा कहाँ गएन? घरम बाटेन। घरम घुसा हन, मार ओरहन आवत बा का, नहीं कौन प्रधानी करत हने। अरे बाबू, महीन प्रधान बना जाता ना। हाँ, तो होई गया है 22 साल का ना, तोका प्रधान बनाई देई। अरे, हमसे निक काम करब। निक काम करब, तोहार उमर होए त बना। जा भेज, कहाँ हन? ठीक बाटे। भेज जल्दी तो। का है बाबू? का है बाबू, सब ओरहन लइके आवत हैं, तू मेहरारू सब बोलावत है, कौनो लाभ आए तो ओकर ले बदे बोलाए देबा, मेहरारू ले जाबा अंदर, अंदरो ले जाके का करत है? अरे बाबू, योजनवा समझाई थी, फिर जानता या फिंगर उंगर लागत तब योजना मिले। तो बहरो ना लगा सकता फिंगर उनकर? कैसे बहरो लागे, जब लैपटॉप कंप्यूटर अंदर बाटे, कैसे बहरे लागे, का बतावा तू? सब इहे ओरहन ले ले आवत है, हमार मेहरारू बोला ही ले जाई अंदर, का नहीं कौन को फिंगर लगवावत है, ले जाए, ले जाए। अरे बाबू, ऐसन कौनो बात बा ना, जाना कि न्याय। हाँ। तब का बतावा, फिंगर बिना लागे है, उनका सही योजना मिले, लाभ मिले? नहीं। लाभे के बारे में ओका समझावे के पड़त है ना। हाँ, सही कहता, लेकिन कबहूँ कौनो बात सुनाई न, ले जा अंदर खूब फिंगर लगवावा, कौनो ओरहन ना आवे के चाही। कौनो ओरहन ना है बाबू, जानता है। अच्छा बताओ, मेहरारू एक तोहसे कहीं नहीं? नहीं। तब? अरे लाभ पानो काहे कहीं? वही चीज गया, उनका से मनसेधू उनसेधू होते हैं ना, सब पागल होते हैं। हाँ, जरत होई मेहरारू मिलत, हमका ना मिलत बा। हाँ, सरकार ही बिना कहे से हाँ। मेहरारू के लाभ ही बिना देत बाटे, जौन मनसेधू अगर मेहरारू के मारी हैं, कतौ कुछ करी हैं, तो अपने ओकरे नाम से रहे, कुल अपन चलाए। हाँ, सही कहा। तब? जैसे मनसेधू परदेस चला गए, मेहरारू घरे रही, राशन लेही, कॉलोनी लेही, उनके नाम शायद पाई जाही। मनसेधू में दौड़ दौड़ कहाँ परदेस अइहीं? उहै चीज या है बाबू, जाना, तो बिना सब जरत आए हैं, कौनो बात नाहीं बाटे, जाना। ठीक बा तब। हाँ, जब से तू प्रधानी छोड़े बाटे, हम चलावत ही, बड़े अच्छे से चलावत ही है। ना, ऐसे चलावा बढ़िया से, कौनो ओरहन नहीं आवे बस। हाँ, ठीक बाबू। ठीक, जाई तब? हाँ, जा, हमहू बलाकी जाई बाटे, जाई निकल जाई, जाना। हाँ, जा, तू, महू जात ही। हाँ। जानत हू दीदी? का भा? प्रधनवा हमका 2 महीने पहिले बोलाए रहे ना, कहा योजना के लाभ मिले, कॉलोनी खातिर गए रहे। तो का करे ओकरे हियाँ गए रहू, जब जानत हू छोटकऊ परदेस गएन, उ खुदे भगवती के लूटा छीने रहा है। जानत हू, हमार बहुत पेट पिरात बा। तो पेट पिरात बा तो का करी अब हम? गइत रहू ओकरे हियाँ लाभ उठावे। अरे प्रधनवा कहत रहा कॉलोनी तोका दे देब, शौचालय दे देब, नलका दे देब, अउ कहा रोड बनवाए देब भाई, इही खातिर बोलाए रहा। तब का हमका बतावत हऊ, अब हम का करी? दीदी, लागत हमरे पेटे में लड़के, काउ करी अब हम? अरे मोरी माई रे, छोटकऊ बटबऊ ना केहेन, तै तो हमारी नकिया कटाइ ली, अब का होए? आय, ऐसन काम कइके चली आऊ, तोहका कुछ पता ना चला, हाँ? नाही, तो हमका बोलाए रहे, हम थोड़ी जानत रहे ऐसे कह देंगे। चल, ओका प्रधानवा नदी गाड़े का हम बताए थे, चल। का भौजी, कहाँ जात आत गऊ? अरे छोटकऊ, जात ही प्रधनवा खिया। उ तो बहुत छिनरा बाटे। ओकर तो हमहू के पता बा, बहुत छिनरा बा। आज तो जात ही उनकर छिनरइया निकाल लेब, उनकर कुल चर्बिया कूट कूट के निकारब आज। अरे भौजी, जानत हो, हम सब जब जाइत ओकरे हियाँ ने, कहा तुसे का करे, ये आपन मेहरारू भेजत जा। जानत हो कि नहीं, बहुत फार हरामी भी है। अरे तो आज तो पता चले उनका। चला ठीक है, जा तो बढ़िया जा, कुटाई करू उनकर। हाँ, जात ही आज कुटाइये करी थी। खूब कूटू ओका। हाँ, आवा। ए प्रधनवा, प्रधनवा, निकल बाहर नदी गाड़ी। का भा, के चिल्लात हो? अरे बेटवा पैदा करे है, छिनरा पैदा करे है। का भा? का भा पूछत हा भाई? तोहार बेटवा छिनरई करत बा। छिनरई करत बा? और का? ओका हम समझाए रहे, कुछ ऐसन बात न होए पाए, कीन होए त अपन भोगिहीं। भोगिहैं ना, अबे तोका ई बताइ देत ही। ना तो उनका जवन खूनन खूनब ना, बाद में जिन कहा, कहा के खून के गा केहू। उनका खूना चाहे पछोरा, हम ना जानी, जाओ ही बाटन, जा निपटा। वो योजना के लाभ देहन, सब लाभ लीन हऊ, जाओ नहीं से निपटा, हम ना जानी कुछ। हाँ, ठीक बा, जात ही। हाँ, अरे जा। बुढ़ऊ, तो अपने लड़के का अच्छा संस्कार ना दे पाया, तो अच्छा प्रधानी बनाई अच्छा संस्कार दे, तब प्रधान भा। हाँ, देखत है कितना संस्कार बा, कूट कूट के भरब तोहरे बेटवा के अंदर। जा, हमें पूछा पछोरा जौन करे खोए, हम ना जानी कुछ करे ये बाटे। संस्कार दे, हाँ? कॉलोनी देख, शौचालय देख, जवन देख, तवन देख के घर में मेहरारू लेके जाए, जेकर पावे। अब वो नहीं ले जात, नहीं जा पूछा, हम ले जाई थे, हम तो चुप मार के बाहर बैठे जात रहे। याद करे रे सलतिया। जा। अगर कुछ बोलबा ना, तब तूहू के मारब। हम ना बोलब। हाँ, ना बोलबा तो चला। चला, ठीक बा, आवा। हाँ, जा। ए मुखना प्रधनवा, निकल बहले नदी गाड़े। का घरा मोलिया के बैठे है भगवती के लूटू? का हुआ है, काहे चिल्लात हो? तोहका कौनो लाभ चाही का? चला अंदरो देत ही नहीं है, जिन चिल्ला। एक जनी के लाभ दे है, आया लिया के लेके आई यही। अरे जब लाभ पाई गई तब का आइन फिर दोबारा, ये दोबारा लाभ ना मिलत। अरे नदी गाड़ू, इनके पेटे में लड़किया बा। तो लड़किया बा, जा तू डॉक्टरी के देखाओ, तू हमरे लगे का लाई हो का? हम डॉक्टर हैं तो प्रधान ही। नदी गाड़ू, बतार प्रधनिया तोरे गड़िया में डाल देब हम। अरे का बतिया, का इतना भड़की है हू है? अरे नदी गाड़ू, तोहरा ही लड़किया है, जान जिन बना ना तो मुंह ना तूर देब। अरे काहे फसावत हाथ गऊ है? अरे लाभ लिया के गरा घर में कहा तोका लाभ देबै, नलका देब, कॉलोनी देब, बाथरूम देब, कुल देत रहा है। अच्छा एक काम करो, जब बाहर जा भाई अपन जातो ना है, हमरे लगे का आई है? अरे तोका लिया के चलब जेल में। ई का बोलत हाथ गऊ है? सही बोलत ही। का सही बोलत हऊ है? अब हाँ ज्यादा बोलबा ना। ज्यादा बोलबा ना। तोहका देखा कॉलोनी ले चाहे बताओ तो हम दे दे ने, कॉलोनी दे दे, नलका दे दे, शौचालय दे दे, का चाही बतावा? हमका कुछ ना चाही भगवती के लूटू हो, तू अपन कॉलोनी, शौचालय, बाथरूम कुल धरे रहा। तो तब का यहाँ बवाल मचाई आई हो जब ना चाही? अरे नदीगाड़ू, प्रधान बन गया तो आग मुतबा। देखा हमसे बकवास जिन करत जा, एक काम करा जानता हो, ला पकड़ा पैसे और ज्यादा बवाल जिन करा और जितना योजना के लाभ बाटे ने पूरा लाभ देब ला। हाँ, ला, 10 ठो तू पकड़ा और 10 ठो तू। जाए ना, तू सब ना जलेबी खा ले जाओ। अरे नदीगाड़ू है, जलेबी खा के गुजर हो जाए का? अरे तो का भा? ए, 10-10 रुपया कम बाटे है। तोहार चलाक तोहरे गड़िया में डाल देब, जाना कि नहीं, वही जेलिया में लिया के चला ना, सही होई जाबा। अच्छा, ला पकड़ा, 20 ठो पकड़ा, 10-10 ठो में बांट लू, ला। नदीगाड़ू जैसे लागत हमसे नीन नीन लड़के हैं, लॉलीपॉप देखा के बहकावत हैं। तब रहत ना चाही तो जा, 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 दा, एक जा। काम करा दीदी, चला पुलिस बुलावता। हाँ, चला ही लागे का जेल में डारा ना बिगाड़े की। खेल जिन डावा, ला पकड़ा हला 10,000 रुपये बाटा है, जा 5-5 हजार रुपये बाँट ले जा, और तोका से कॉलोनी, शौचालय, नलका, सड़क, कुल तोका से हम दे देब, ठीक बा? हाँ, नदी गाड़ू जात ही, इतना सामान कुल मिले के चाही ना। तोहर ऊ कुटान कूटब ना, तोहर देहिए ऊ कुटान कूटब ना, तू देखै लायक ना रहबा। अरे कूटा काटा जिन, जानता हूँ, जा। हाँ, जात ही। हाँ।